अरे, एतना नीक मरद पाही दादा, केहू नजर ना लागे। देखियो, हटाओ ना, हटाओ ई। हाँ यार, होली है। अरे तो होली है तो रंग गुलाल लगाओ कि ऐसे मर तो ना जाती कि मर जा हाली घर खाली होए। ए, अम्मा क हमरे कहत हू मर जा घर खाली होए। नाम लेती हमरे। या पतोहिया, सुखे दुधवा दिन पिया था नतिया, तनिक बच्चा हुआ चलती अंगनवा बहारे देती हूँ। अच्छा तो रखो बच्चा ना, दुल्हन चुल्हिया उल्हिया सैंतत रही, लीपत रही, जाई नतिया देखा करी। ठीक। का हो सुखे भैया, हर घड़ी हंसे वाला मनई काहे मुंह बनाए है? सोई जाओ, सोई जाओ हमार बेटा, तनिक हमहूँ आँख लगा ली। हाँ, नाहीं तो अब कौनो ओर से बड़की जिज्जी ललका दखिनहा सब पाट परिहैं, सुतऊ बैठा नाहीं मिली। अब यही बात पर जाइत है, भौजी उजी के बोला के लेके आइब। यही जौन से सोचत ही दुपहरिया मा नाई। भौजी उजी के हमरे ऐसे कहत ही। चलित है भौजी उजी के बोला के लाइत है कि देख लियो सुखे भैया के मेहरारू कितने पानी में ही। पीठे पीछे काव काव कहली। कानी काहे दादा, वहाँ ये नाहीं लागत है। दौरिया, दौरिया भौजी लोग, दौरिया, दौरिया चुप्पे से। हे हम अघाई गईली हो, हम जुड़ाई गईली हो, जैसन सोचले रहली वैसन पियवा पाई गईली हो। खाना बनावे और लड़िका सम्हारई, आई हाय हाय सखी पियवा बेचारे, आई हाय हाय सखी पियवा बेचारे। एतना नीक मरद पाही दादा, केहू नजर ना लागे। देखियो, सुनियो अपने काने सब जनी। अरे दादा, ये तो सुखे भैया गति करे हुइहैं हो। यही नाते भौजी लोग तोरे लोग का बुलायन है कि मने देखो कितने पानी में ही। ऐसे पहले कहत रही कि अब मोटका जीजी ललका दखिनहा आया घेर लिहैं, लाओ दादा आँख लगा ली कि मने सूती जाई आराम कर ली। तोहरे लोग का कबाबे खड्डी जाने ली। अरे मने देखते नहीं, कहती कि लड़का खेलावे और खाना बनावे सखी पियवा दुलारे। अरे हमार जीजी, हमरे लोग का मरद तो दादा इतना सुख के गगरी में हमरे लोग का बोरलै नाहीं है। और सुनो, और सुनो हमार जीजी, और सुनो, सुनो, और सुख के भैया से बाद में कहो कि कहो बाबू, तू इतना अपने मेहरारू के दुलार करे हो, और अखिया से देख नाहीं पौते कि मने हमरे लोग का कौनो दुलार ही घरा में तोहरे बड़के भैया नाहीं करे हैं। हाँ जीजी, कहा जाए जरूर, चाहे जौन हुए, तब और का कहे का जीजी। हाँ। हे भौजी, अरे वहरिया मुँह करो ई, कन को फिन गावे जात रही मुँह बाई का हम देखन है। अच्छा रुक जाओ, करी था, करी था। हे हम अघाई गईली हो, हम जुड़ाई गईली हो, जैसन सोचले रहली वैसन पियवा पाई गईली हो। खाना बनावई लड़िका सम्हारई, आई हाय हाय सखी पियवा बेचारू, आई हाय हाय सखी पियवा बेचारू। सुता रहो लाला, सुता रहो, बोलो ना कुछ। देखो मम्मी गाना गा के तुम्हें सुनावत ही। अब बस संझक तहार पापा अइहैं, तब तरकारी छौंकिहैं। चोटियो बनावे औरो जूड़ा सजावई, सड़िया जो पहिनी सैया पिनवो लगावई। रोज हमर साड़ी सैया खींच के कचारे, सखी पियवा दुलारे। आई हाय हाय सखी पियवा बेचारू, आई हाय हाय सखी पियवा बेचारू। यन्हा यनका मरद मोहात है कि ये मर्दे गति करे ही रे, कुछ समझ में ना आवत है। अरे हमार भौजी, पूरी बात सुनबू तब समझबू ना। पर आओ जीजी, चुप रहो, चुप रहो, सुनो दादा। सुखिया भैया बेचारू एको बात नाहीं बतौते दादा। अरे तो देखती हो नाहीं, सुखिया भैया नाहीं एको बात बतौते तो सुखाइन तो गावे बतावत ही। अरे हमार जीजी गावे जाती, गावे जाती फिन कुछ। गैया भैंसिया के लहना लगावई, बेला बेला पे हमका गहना गढ़ावई। मन करे यनके हम आरती उतारी, पिया सुखिया बेचारू। आई हाय हाय पिया सुखिया बेचारू, आई हाय हाय सखी सियवा दुलारे। यक्कौ भी कमवा हमके करई ना दियवई, मूड़े पे बोझवै हम धरई ना दियवई। दिन रात हमरी सुरतिया निहरई, पिया सुखिया बेचारू। आय हाय हाय पियवा सुखिया बेचारू, आय हाय हाय पियवा हमरे दुलारू। हो, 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 लाला, लाला, अच्छा, सुत जा, सुत जा, ला दादा, हमहूँ अखिया मून ली। हाँ, जौने लड़िको सोई जा हमार। ये दादा, सूत गई का रे? अब और का जीजी, देखती हो ना, अखिया मूना है, कहाँ हिला था पलकिया? चलो हो जीजी, नीक भा दतुला बहिनी सुनवाई। चलो दादा, जतना मौज सुखे बहू क है, उतना मौज दादा हमरे लोग का नाहीं है। ए भौजी, भीतर के मार दहिजरू जाने, उ तो सुखे है भैया बूझत होइहैं जानिउ। का जानी खुशी मन हग्या करत है कि खुश करे के नाते मेहरारू का। कवन पता बहिनी। हम तो कहित है ना भौजी कि चोरी चोरी सुखे भैया के मेहरारू के ऊपर ऐसा निगाह राखो और देखो कि इनका गलती है कि सुखे भैया। सुखे भैया दुलार कइके इन्हें अपने कपारे पे चढ़ाए हैं कि ये उन्हें अपने कपारे पे चढ़ाए हैं। ए हाँ हो जीजी, सही कही दतुला बहिनी। आखिर जब सुखे भैया से कुछ पूछा जाई, तो वह एक तीरी न नाई बतइहैं। अ दादा, आज 4 साल से ती छिपाए हैं, ना कुछ बतावत है हमारे जीजी। हाँ हो जीजी, और साँड़े बेड़े ताड़ो, और कुल थाह लाग जाई। कुल थाह लाग जाई कि ये मर्दे से सुख भोगत ही कि मर्दा जानबूझ के न सुखा देत है। ए हाँ, तब पूरी बात जानी के तब इन्हें बनावा जाई। अगर सुखे भैया गलती ना रही, तब इनका करनी बना दिया जाई हमरे लोग। जौन मौज काटत ही सूतिया सूतिया। मने बताओ, कहत रही कि अब ललका दखिनहा बड़की जिज्जी आ जइहैं, कबाब में हड्डी बना लाओ, सूती जाई। ई तो कहता था दतुला बहिनी सुन ली। अरे हमार भौजी, यहाँ ढेर घड़ी ठाड़ होइके बोलहु लायक नाई है। लड़िका सुताए ही बग्गे पे कह के जागा, तो केन हमरे ई लोग के ओरिया ताक दे हालिस। यहाँ हो, अरे दादा, हम तो भुलाई गए रहन। भाग चलो दादा, भाग चलो यहाँ से, भाग चलो। चलो, इतना थोड़ा नहीं जाना सुना गए। अबहीं और जाने सुने का है। मने इहो ना सोचते कि बाहर टार लिया करी। अरे बहारे में कौन सा जांगर लागत है यार? जंगरा लागत तब कौन दशा करते हो? जंगरा नाई लागत है तब तो नाई बहार पावत हो। अब इतना बड़ा घर दुआर कुल हमरा ही नाव लिखा है। अरे कम से कम तनी भर हाथ गोड़ हिलाए दिया करो, शरीर बना रहे बढ़िया। काम धाम करबो तो उगर सुगर नाई होई, शरीर फुर्त रही। इतना कम फुर्त है शरीरिया? कौन सा कही यार कि हमार पेट निकरा है? पेटवो नाई निकरा है कि तू हम्मा कहो काम धाम करो। देखो जौन पुरवत है, जतना पुरवत है, उतना कराइन लीत है। हे, आज न छोड़ेंगे बस हम जुअली, खेलेंगे हम होली, खेलेंगे हम होली। ही हा, ही ही हा, ही ही हा, ही ही हा। हाय रे दादा, दखिनहिया, कैसे देवरू अपने मेहरारू का पकड़ी चपकाई के गावत ह रे? हाँ ललका जीजी, हमरे लोग का मरद दादा छूता ना हाथस। बड़ी दुलारी ही रे ये। अरे अच्छा ललका जीजी, अबहीं पूरी बतिया तो जाने दियो। दुलारी ही कि जबरदस्ती दुलारत है सुखिया भैया, कौन पता। अच्छा हटो ना, हटो ई। का यार, होली है। अरे तो होली है तो रंग गुलाल लगाओ कि ऐसा है? जाई ले आई, जाई। तू तनी बाती बाती मा हमा बहकाओ ना, हाँ? आवे दो तनी करीबा मा होलिया ही लागे सब पकड़ी छछा माछ गयो। अरे ददई, सर दर्द हुआ था हमार। जाई तनी भर चाय बनाई। अरे, रहे दो अब्बा, हम खूब बढ़िया कड़क चाय बनाई थे, तू रहे दो। तो ठीक है, तू चैया बनाओ, हम तरकरिया उरकरिया काट ली, वो बनावा खाना। अरे, रहे दो अब्बा, हम खूब बढ़िया लल्लन टाप तरकारी बनाई। सुने दखिनहिया, देखे? हाँ ललका जीजी, देखबो किहन, दादा सुनबो किहन। चला ना, अब आज हमरे लोग अपने अपने मर्दन से लड़ो कि देखो, सुखे भैया अपने मेहरारू केतना मोहाला कि तरकारी अरकारी कुल छौंकाला। या ललका जीजी, हमरे लोग का नसीब नाई है। हम तो दादा अब्बा जैसे कहब सलोनी एक वापस जुरते कहूँ कि आँख धइ लिहा हम। सुनो ई, यह पूरा बहारी डरतो तो नीक रहा, कमरिया पिराए लागत है नुहरे नुहरे। ये हमारा ललका जीजी वाली मगर वाली और ये कुछ कहती, कुछ कहती। यार, तू तो यकायक काम बढ़ौते जात हिउ। पहिले चाय बनावत रहन, अब चाय के बाद धीरे धीरे तरकारियो छौंकवावे लागी हो, अब बहरवइबो करबू। अरे, हमें कुल मालूम है, तू कुल करबो। पकड़ के वह कुचरिया मुँह में होरी ना आई दिया था उनके। नौकरी चाकरी करती तब कौन दशा करती दखिनहिया? हाँ दादा, नौकरी तो नौकरी, अघवाई देती मार दे। रहे दो बाऊ, तू ऐसे खाली कौआ का तकबो हमार मुँह खड़ा होइके, नहू कहत हो ना हाँ। अरे छोड़ेंगे ना हम तेरा साथ ओ साथी मरते दम तक। या जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बा, सांवर बा न गोर बा ना। अरे लिए तो जान हाजिर है बे, चली था बढ़िया कड़क चाय, ओकरे बाद खूब बढ़िया लाजवाब तरकारी। या जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, गाँव भर से कमजोर बा ना। अरे ललका जीजी फिर कुछ कहिन कहिन, सुनो, सुनो। हे, ऐसे पैरवा, देखो पीछे टांग ली है, हई। ऐसे हिरोइनिया खड़ी होली ना, एक दूसरे के हाथ पकड़ के पीछे एक ठो गोड़वा टांग के। हाँ, तो कौनो हीरोइन से तू कम ही हो हमरे लिए? लेकिन जौन तोहरे भौजाइये ही, ललका दखिनहा, बड़की जीजी, पछुआहा, चौर मुसुक्कन, ई सब हमें देखे जरैनी। ना यार, भौजी लोग का ना कुछ कहो हमरे। भौजी ओजी बुराई ना यार सुन पाइब हम। देखे दखिनहिया, अरे अपने सुखे भैया सब सोना है रे। देख कहत अपने भौजाइन के बुराई नाहीं सुन पाइब। हाँ दादा, ये देवरनिया काली बा, ये नहीं भरी। हाँ, वह तो देखी, अखिया सुन चाहे। ओ, सुन कही था, अखिया देख कनो सुन चाहे। अरे हमारा ललका जीजी, हम कनवा से देखी था अखिया से, कनवा से सुनी था अखिया से देखी था। अरे मुँह से कुछ और बोला जाता, निकलता कुछ और नहीं। हाँ दादा, का करा जाए? अब तो आज हमहू ऐसा करब ललका जीजी। सलोनिया के बप्पा का हाथ पकड़ का पीछे के टांग एक ठो उठाए रहब। और कह देब साथे हमरे फिल्मी गाओ तो गाओ। सही कहे रे दखिनहिया, अब वह कुल करे के पड़ी। अब जब नाय मरद मोहइया, तो जबरदस्ती मोहवावा जाई। ये देख रे दखिनहिया, हमरे एक्टिंग आवत है, ऐसे एक्टिंग करे खाना रे। हाँ, हाँ, ललका जीजी, ऐसा, ऐसा, ऐसा तो करे ही सुखे भैया दुल्हन। तब चला, तब नीक सीख ली हम। ताऊ करे से? ए, जैसे केहू के चूड़िया उड़िया बाजत है, पायल वायल हो, जैसे हम अपन गोड़वा ना उठाए रहन, वैसे लागत है जैसे केहू अपन गोड़वा उठाइस। पायलवा हमरा ही गत बाज है एकदम। अरे भाग रे, भाग, भाग, भाग। अरे दादा, ई कहत ही हमरा गत पायलवा बाज है, अरे पकड़ गन। भागो दादा सही। तनी देखो तो पिछवा मुड़ी के। हाँ, ई तो जैसे ललका भौजी दखिनहा भौजी दौड़ल ला जाती। अरे यार, ई तो हमरे भौजी ओजी रही यार, ललका भौजी दखिनहा भौजी। देखियो, हम कहित नहीं कि उनके लोग का हमार सुख नाहीं देखा जात है। देख के सजात नाहीं, चुप्पे चुप्पे ताड़ब शुरू करें, घबराए ना। एक दिन छक्का छोड़ के लड़ लेब, हमार हाल जान जइहैं। अरे नाही यार, तू हमही से आपन जात जनाए रहो, हमरे भौजी ओजी ना जनायो। अच्छा सुनो, जौन जौन करवा धरवा का चल के हालिस कराई लियो, लेकिन ताक झाँक के कहीं बाद में खबर लियब चाहे जौन होए। अरे नाही, भौजी ओजी ताकी झाँकी नाही है, तुहाँ अपने राही जात रही, खाली जात देखे ना है यार। देखियो, हमें कुल मालूम है, ये अपने भौजी ओजी बचावत हमसे, लेकिन हमहूँ असली सुखे बहू होई, सुनाइब तो एक दिन जरूर चाहे जौन होए। अरे तू जात ही हो? तब का, अभी और पकड़ के गइबो का? दू जनी देखी घरा भर का देखइबो? कामचोर मर्दन के कुल होशियारी हो, पकड़ के गावे लागा ना कि लाओ खुसकाई दी, और काम करे के दाई आई बाई वही है। झट से आओ। नरक भा हमार। आवत हो? हाँ, हाँ, अम्मा, देख, नोनवा नोनवा बढ़िया डारे हई। अब तो यही लुकाक सुनब कि बूढ़ा में कितने पानी में ही। काहे बाबू पतोहिया नाई बनाइस है? अरे अम्मा, हम ही बनाए दिहन तो का होई गए? तू खाए के बताओ नोनवा ठीक है कि नाई? बाबू, आज सुखे बनाओ तो कहियो दुखे बनवाई तुमसे। अपने चलती रहिया गोड़ा तो तू आपन चाहे देख लिहो। जाओ अम्मा, वही पुराने ढर्रप चलत हिउ। कहियो कहियो छौंक भूज दिहन का होई गए? वह बहुत समझदार ही। वह मेहरारू में से नाई हो जौन तू जानत हिउ कि मर्द से बनवा खइहैं। सब समझदार ही, पति का इज्जत करे जानत ही। बाबू महतारी होई चिंता है। देखो, मर तो ना जाती कि मर जा हाली घर खाली होए। ए, अम्मा हमरे कहत हू मर जा घर खाली होए। तोहरो लड़के आगे चल के तुहा मनइहैं, तुहू मर जाओ घर खाली होए। तू यही धरती अब जीबू का? तू नहीं मरबू कहियो? ए भला भाई, तू अपने अम्मा के नाते हमें बोलत हो? भाई मारे रहो, वो हमें ना जानत ही मैं लुकान आई। अरे तो हम तो जानी थे लुकान ही। हाँ, तू तो जाने रहो, वो ना जाने पावे। का भा बाबू, काहे मुड़वा निचवा कइले हो, कोनो बात होई गा? का गए हो हरिया? अम्मा लालटेनवा धीम करे गए रहन, लइटिया आई गए, देखती नहीं कोठरियन मा जुअर है। अच्छा ठीक है बाबू, जाओ तनिक सौंकी रे खाए लो कि जौने दुल्हनियो खाई ले। तू ही लुसुर फुसुर यार वार करे रहा लो, हो बैठी रह जाली तोहरे इंतजार मा। खाए पी लिया करो साथे वो करे कि जौने अपन मांज धो छुट्टी पाई जाए। ठीक है अम्मा, ठीक है, तू खाओ तो हमहू जाई था खाई ली था। हाँ जाओ बाबू, साथे दोनों परानी खाओ, साथे खाए प्रेम बाढ़त है। अरे अम्मा, वह सथवे खाए ली, उनके समझ है, पतिव्रता स्त्री ही साथ में पति के खाना खाए ली। ठीक है हमारा बच्चा, जाओ, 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 जाओ। नोनवा ओनवा नाय बतायो अम्मा, बाद मा मांगबू। नाय मांगब भैया, तू जाओ खाई लो। चलबू कि बैठी रहबू? अरे धीरे बोलो, चली था। चलो तू आई था, तू पनिया वनिया धरो तब तक। जतना हम अम्मा के बारे में बुरा सोची ला, उतना अम्मा नाय सोचती। चली एक थरिया ले ली। हाँ, हाँ मम्मी, हाँ, हाँ, कुल ठीक है। घर वर लीपत उपत रहन, अबहीं चुल्हिया उल्हिया बाकी है। करिखा है वैसे है जात रहन सही है। और तू बताओ मम्मी, ठीक ठाक हिउ? दुल्हनिया, केकर फोन हो बचवा? अरे अम्मा, हमरे नैहरे के मम्मी का हुआ। तब बच्चा धई देती, लड़कवा रुआवत रहा तहार। चल के पिया हुआ देती। जाओ देखो कहूँ हुई है, कदे ने पुल पुल में दूध भर के दे दिया। अबहीं देखत हूँ सैतित लिपित है, और हरा मक फोन आएगा हमरे। या बाबू सुखू, या सुख है, सुखवा। डोली तो, अब तनिक भर फोनवा तेज करी। क्या रहा बहिनी, या बाबू सुखे, सुखू, सुखवा करत रहा। अरे मम्मी वह रही बूढ़ा टूढ़ा हमरे। और बताओ तू मम्मी अपन हाल चाल, भाभी अभी ठीक ठाक ही? हाँ ठीक ही उन्हों लोग। यह तोहरे भैया मनो कुछ करत धरत था बहिनी? वो काहे? भैया काहे कुछ करत था? भैया का कहियो किनारे उनारे ना लगी हैं। अच्छा रहे दो, बिहान हम भैया लगे फोन लगा के उन्हें समझाइबा। ओ देखो, चकवा ऐसा खा खा देह बना ही, भैया काहे कुछ करत था? भैया मेहरारू है जहाँ का? का? भैया दुआरा बाहर था? आही, कहि दो बड़े भिन्ने पचिलर कूट के दुआरा बहार लिया करो उनका मेहरारू। हो देखो, भैया दुआरा बहार। ई भौजैया हमार का अपने नैहरे सिक्का रही अम्मा, बड़ी कालीन ही। डाइनेस भाईवस काम लेत ही हमरे। या पतोहिया, सुखे दुधवा दिन पियत ह नतिया, तनी का बच्चा हुआ चलतू अंगनवा बहारे देतू। हाँ, कही तो बाटी अम्मा अपने मम्मी से बतुआई थे, 2 मिनट रुकी जाओ, जाओ कहि दो बहारा हारा का करे बैठा है। अब लड़के दे दिन नप्पुले में दूध पियत बा तो बहार बहार लेवन ही। लड़िकवा से हमरे करवावत ही। या बाबू सुख्या, सुखू, सुखुआ। क्या हो बहिनी, जैसे फिर क्यों सुखे, सुखू, सुखुआ कहिस? अरे मम्मी वनही हुआ बूढ़ा हमरे। तू बताओ पहले, हमें टेंशन होई है। बताओ इतनी गब्बर भौजाई भाई से हमरे काम लेत ही। तू धरो तो मम्मी, तू धरो ना, हाली से हम चूल सैंत ली, ओकरे बाद अब्बा आज हम भैया लगे फोन लगाई थे। भाभी इतना गलत करत ही, भाभी लड़के का सीखी हैं? उन्नो जइहे ऐसे मर्द से काम कराई हैं अपने। अच्छा ठीक है, तो तू धरो, तू धरो मम्मी धरो। अच्छा मम्मी नमस्ते। लागत है हमें नैहरे जाए के परी। अब ससुरे में तो हमारे 1 मिनट जीव नाई लागत है। नैहरे हमार भौजाई हमरे भाई से काम लेत ही। का भई अम्मा, अब कौन सनेसा लायू तू? अरे पतोहिया, चलते नतिया लगा तनिक बैठ जाते, बिटिया का हमरे फोन आएगा, जाए बात कैली। नंदी लोग का फोन आएगा तोरे लगे? हाँ पतोहिया, कई रोज पर तो वैसे सब लगाई है, फोनवा चेक कर लिया करो, उनके लोग का फोन फान जल्दी ना आवत। अरे तो कहाँ हम रोकी था, बिटियन से ना बतुआओ, जा बतुआओ। ए, जाई दबक के सुनी कि अपने बिटियन से हमार बुराई तो नहीं करती। अब छोड़ी अपने नैहर के टेंशन, पहले हार के देखी। सब सब बढ़िया है बच्चा, अपन बताओ बहिनी। हो देखो, बिटियन का फोन आवे तो यार वाले का बतुआ ली, घर में से नहीं बतुआ सकत रही। तो हमहू सत्यार है, सत्यार हमरे दिमाग में यह कुल ना चाहता। आज सुन पूरी बात, यही इनके नेटवर्क रहत है, घर में नहीं रहत। और बहिनी, अच्छे ही बहिनी, बड़े दिन बाद लगायो बहिनी। हाँ अम्मा, मौका नाहीं मिलत। देखो मम्मी, बड़े सबेरे उठ के पहिले झाड़ू, पोछा, बर्तन, ओकरे बाद वहाँ दाल चढ़ाई दिया, फिर सब्जी काटब, जल्दी जल्दी आटा गुथब, खाना बनाइब, फिर ड्यूटी जाए के रहत है, वहाँ से आए के फिर काम में लागो, तब कहाँ समय पाई तुमसे बात करे के? और बताओ, अच्छे ही हो ना? हाँ बच्ची, अच्छे है। कहाँ से बतिया करत ही? भाभी ठीक ठाक ही? दियो फोनवा, उन्हों से बात करी। बच्ची हो, घरा में से बाहरवा निकरिया है, तनिक साफ सुनात है। काहे? नेटवर्क तो घर में रहत है, वहीं रहती हूँ। या बहिनी, यार ओहर कैसे उधियाड़ा बोनो खामा जदी मकावा में हरदम सोचा करी था। तो यही से जब फोनवा वनवा केहू का आवत है, तब फोनवा लेके बाहरवा भागी था कि जौने ऐसे एकांत मा तनिक भर बतुआई ली। तनिक खुल्ले मा जब बतुआई था बहिनी, तो हुकरिया उकरिया भर पाई था ना, हुकरियो नहीं भरब। जौने कुछ कहत जाबू, हूँ हूँ करत चली जाब। तब ठीक है अम्मा, ठीक है, खुल्ले मा बतुआओ। और भैया ये अच्छे हैं, लड़की उड़की उनका है? भाभी के अखियों के ठीक देखात है, चश्मा काम करत है बढ़िया से? हाँ, वो चश्मा लगाए रहत ही हरदम, कहत रही देखात है बढ़िया। भैया तोहरे वही नपुलम दूध भर के लड़का के पियावत है। अच्छा, हाँ बहिनी। और बहिनी बताओ, दमाद राम अच्छे हैं? क्यों जने कहियो फोन वोन आए लगाओ तक एक आधा घंटा बतुआई लिया करा हमसे बच्चा। का करें अम्मा, देखत ही उन्हों लोग अपने अपने लाइफ में परेशान हैं, चार पैसा कैसे कमाई, कहाँ से कमाई, उन्हों लोग अपन अपन दिमाग लगावत हैं, हर टाइम नाई रहत। अब कुल जमाना उड़ गया कि लगा लगा फोन फान घंटा भर झल लो। जे समझदार है तेका टाइमियन है। हाँ हाँ बहिनी, सही कहो, जे समझदार है तेका फोने फाने में बतुआए भर टाइम नाई है। टाइमिया हमहू के रहत है अम्मा, लेकिन जानबूझ के नाई लगाइत कि का रोज बकवास करे, ई कुल एक ठो बकवासी चीज हो फोन फान। और बताओ, ठीक ही हो? खाली ये चेहरा लाग रहा था, पूछ ली हाल चाल। बहिनी ठीक है हमार बच्चा। और तहरे सास ससुर? सब बढ़िया है, सब आराम में है अम्मा। अच्छा तो रखो बच्चा ना, दुल्हन चुल्हिया उल्हिया सैतत रही, लीपत रही, जाई नतिया देखा करी। ठीक है, अच्छा जाओ अम्मा, हाल चाल ले लिहन। अच्छा नमस्ते अम्मा। खुश रहो हमार बच्चा। हमरे बिटियन का टाइम ही है ना, हमरे लगे हाल चाल ने। हम तो सोचत रहन हमार चुगली बुराई अपने बिटियन से बतुआई है अब। यही से कहा है बाबू, पढ़ी लिखी सास सबका मिला। फालतू बकवासी मनई ना आई हुए इनके लोग। वैसे अपनो ही वैसे समझदार बिटिया हो कुल। 75% बैटरी ऑफ। जाई लगा दी चार्ज पर, मोबाइलिया पर लिखा है 75% बैटरी ऑफ। हिनो कोनो मैसेज आ टुन्न से। अलर्ट जारी, 4 दिन भारी बारिश, आंधी तूफान के साथ समस्त जिला। ए मम्मी, चलो बाबू पकड़ो तो, तब हम लीप उपली हाली से। अरे हम तोहरे कहस पहले वहीं आवत रहन, चलो चलो। उठी जाओ, उठी जाओ, गौ माता मने उठी जाओ, दोहिली। नाई उठबू? का हो सुक्के भैया? हर घड़ी हंसे वाला मनई काहे मुंह बनाए है? का हुआ? मेहरारू ऑर्डर दे ही का कि जाओ 10 दाई गाय लगाओ? कुछ समझ में ना आवत बहिनी, काव कही, काव ना कही। आघात हैं, काव कहिए केहू से, नीक बाघ हैं। हंस के बोलत ना आए हो। का बहिनी दतुला, हंस के ना बोला चाहो तो तुहा वाल मनई हंसाई देबो। अच्छा चलो, अब खुश हो गयो ना, तो हमरो जीरम तीहा हो गया। और कहो, का करत ही भौजी? अरे तोरे मेहरारू। काव करत ही, आज मूड़ पिरात हवन के। कहियो मूड़, कहियो गोड़, कहियो करिया, कहियो बोखरवे, हद है। ये देखो, 12 मास वीडियो दइ जात है। ऐसे हमरे लोग बेराम होए लागी तो वीडियो नहीं दे मिली। तो बहिनी, आखिर का करी, अब तू ही बताओ कुछ, का विचार तोहरे मन मा चलत है? करुक तेल ले लो, जाओ दबाओ, जितना सेवा होइ सके, तनिको कोर कसर ना रखो, जाओ, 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 जाओ। का बहिनी, बहिन होई के इतना मजाक हरदम ना अच्छा लागत। तो का भाई, बहिन होई तब तो भाई से मजाक करब। प्रेम से रहो, हम एम खुशी है। का चाहित है का कि ना मेहरारू वहाँ? ए बहिनी, तू चली आई लगा खड़ी होइ गई ना, तो तनी भर टेंशन दूर होइ गा, हंस लिहन। हाँ, तो हमें कुल मालूम है तहार। तुमसे सोरा दाई गाय लगवावे और तू लगाओ। जमाना तो है नौकर अभी बेका है, जोरू का गुलाम, जोरू का गुलाम। अभी गाना हो कि ताना होता? हमरे गाना मा तानो रहत है, समझे वाले समझ जाओ, ना समझे वाले ना समझो। और बताओ, होलिया मा जीजा आवत हैं कि नाई? ये तोरे के मरबे करब, का तू पूछे लागे मन है? काहे? तू हमरे मेहरारू के मजा लिए तो हम ना ली, ई बात बराबर है। तो हम जीजा के मजा ले ली। नहीं, नहीं, होली मा तोहरे मेहरारू नरक करे। कहाँ रहे तोहार मेहरारू? कहाँ रहे लागई? आय? ई तो हम पहली बाजी सुनन कि जीजा लोग आवत हो तो हमार मेहरारू कहाँ रहे लागत ही। हाँ, तो हमरे मर्दे काहे कहाँ रही? दाल भात तरकारी रोटी देख रहा था, कहाँ रहे लागो? कवन जरूरी है? नहीं है, जाओ। अच्छा, अब की मिला अब चली था घर मा तो कही था कि कहो, तोहरे नंदोई लोग आवत हैं तो तू कहाँ रहे लागलू? दतुला बहिनी तो कही है इससे। अरे चला, ढेर हंसो ना, मेहरारू के सामने हिम्मत ना है हंस दियो। हिम्मत हो तो बनवाओ ही, बनवा लियो गजिया गुलगुला, का बोला, खोवा चलवा लियो अपने मेहरारू से, हिम्मतिया ना है तहार। अब जुट जाना बा, तब देखो, कसरिया निकल जाई, नहीं बना खवा पाई हैं। अरे, हमरे मेहरारू मजा लेथू नहीं, किनारे ना लागे दिया, अकेल बना के दिखाई दिया। ये मरी जाबो, ऐसे छिपाओ, ऐसे छिपाओ तो तुम मरे खाए। अरे हे बहिनी, 32 दांत तहार चमकत है, कुल ना सरापे हम। बौरायस, जे मजाक मजाक में हरदम सराप रापती है ना, तो सराप नाहीं लागत। बहुत जनी जरूरत से ज्यादा भाई मोहाली, सरापती रपती नाहीं, ना कुछ उल्टा सीधा बोले, तो उनके साथ ऐसे हो जात है। वही नाते जौन बहिन भाई का पहले से दलिद्दर वलिद्दर हरामी हरामी कोहरिकट ओहरिकट कहा करेली, उनका आयु लंबा होत है। अरे हमार बहिनी, सही जियाइ लिहू आज तू हंसाई का, आज हम बड़े टेंशन मा रहन। अच्छा सही बताओ, होलिया मा आवत हैं जीजा कि नाहीं? अच्छा सुनो, सुनो, सुनो ना, तू जाओ ना अपने मेहरारू झुट्टे कहि दो होलिया मा जीजा आवत हैं। अरे तू बड़ी सयानी बनत हियो। अरे डरवाए आओ ना, खाली डरवाए दो बस, डरान रहा है एक हफ्ता। अच्छा ठीक है, कहि दिया बस। अच्छा ये सुनो, हमार हन गाय गोबर आना है, तनिक बार देखो तो, हुए तो दियो, कहूँ देखातो नाहीं है। ई गाय गोबर का होई? जानते, एक ठो कठरा मा गाय गोबर बटोरी थे, होलिया मा फेंकब सबके ऊपर सरियाई के जो खपच्चे गन्हाई, उठा उठा फेंकबो होली एक दिना। ओ, सुनो, तू पहले इतना गम्मा बूढ़ा रहे, बताओ ना बतिया, जब आए ना तो मुँह लटका रहता है। एक सवाल का 100 जवाब तोहरे रहत है। अभी कहा तू गोबर हेरो, फिर पूछे लागे तू गम्मा रहे हो, बतायो ना बतिया, तो हम अपन कहाँ कहाँ दिमाग दौड़ाई ली। जाओ ना, वहीं उत्तर वनिया कुल गोबरा कोरया है, वहीं में से लइ लो। नहीं, एक किनारवा जहाँ नेबो पेड़वा है। टरकावत हो, बात नाहीं बतइबो, हैं? रहे दे, मरो ना बताओ तू, हम तार कुल जानी थे। 20 दाईं तार मेहरारू गाय दुहावे, तू दुहो दिन भर। का हो गौ माता, नाहीं उठबू, मेहरारू घर तुहूँ खुश करे के परी। भीतर एक मार दे, जरूर जाना एक दिन समनवा आई कुल, छिपाओ दलिद्दरऊ। ई झुट्ठे परेशान रहती है हमरे पीछे। बताओ, देखो, दलिद्दरो उलिद्दरो कहि काम में भागी हैं।